चला, लड़किया दिखाइ देत ही, लड़किया नंबर 1 बा, अगर तोहे पसंद है शादी कर लूहू। ठीक है, अगर लड़का पसंद आ जाएगा, मैं शादी कर लूँगी। हाँ। क्या बोलते हैं माँ? अरे बिटिया, चला पहले देख त ला। ठीक है माँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठिए। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? माँ, ये बुड्ढा कौन है? अरे, लड़की के बाप हैं। ओके मम्मी। ला, पानी पिए जा। ना, हमसे पानी ना पिए, तू लड़के बुलाओ, पहले लड़के देख ले। हाँ, बुलावत ही। ए बेटवा चफनू। का बाबू? आई जल्दी आवा। का बाबू? देख ले भैया, यही हालत के बा। ठीक भैया, माता जी, ये लड़किया है, जौन पूछे क होय पूछ ला। बेटो, तोहार नाम का हुआ है? चफनू 420, निपोरई खीस। बिटिया, जौन पूछे के पूछ ला। ठीक है मम्मी। अच्छा, ये बताओ, तुम क्या क्या करते हो? सवेरे अंडा देई थे, संझा को का बैठा के बेची थे। अच्छा, ये बताओ, आपका एजुकेशन कहाँ तक है? एजुकेशन? हे बाबू, ई का पूछत है? अरे ससुर भाई, इंग्लिश, इंग्लिश बोलत है, इंग्लिश में तहु बोल। अच्छा, A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V Z।